दहिजार हरामी, अकेल मेहरारू पाए के मेहरात रहा। उ नाई जानत है कि हम ओसे ज्यादा होशियार हन। अरे का होई गे दुलहिन? अरे अम्मा, उ हम गए रहन मोबाइल में रिचार्ज करावे खत्ती, तो वही दुकान वाले दहिजार के नास कटा के हम 600 रुपया दिहन कि हले रिचार्ज कई दे। तब दुलहिन, उ नाई कीस रिचार्ज का। अरे अम्मा, उ दहिजार रिचार्ज छोड़ के हमार नंबर मांगे लागल रहा। उ कहा था कि अपन नंबर बताओ, केतना है तोहार नंबर? तब का भाई फिर? तब फिर का? हम अपन नंबर नाई दिहन, हम जानी थे दहिजार नंबर ले लिए थे, फिर बाद में फोन लगाए लगाए परेशान करत है। बस हम ओकर होशियारी समझ गए, नंबर नाई दिहन, चुप्पे से पिछवा सरक लिहन। उ दहिजार जानी नाई पाए, सही नाई किहन अम्मा? हाँ, और नाई तो का, सही कही के आई हूँ। दहिजारिन कहती सही नाई किहन अम्मा, गई 600 रुपया सुलवा के चली आई, कहती अम्मा हम बहुत अच्छा काम कई के आई।